अरे हमरी रमवा, अरे हमरी मैया, अरे हमरे बपई, अरे भगवान हमका उठाई लियो अपने लगा। अरे रमई हो, अरे हमरे मैया। इनकई देखो मटका के, किंची बुखार का धई लिहिस, मार मैया दैया बपई सपई सब करे लागी हैं। अतनी हाथी ये शरीर लइके हियाँ काम करे के बहाना से आई हैं अस्पताले। ऐ चुप रहती गोइया, अब्बे आवत है डॉक्टर, अब्बे सुई लगाई, अब्बे तोहरे तो ठिकाई जाबू, जौन मैया दैया करत हो। अरे अम्मा, अरे अम्मा, हमरे सही नाय जात बा। अरे हमार मुड़वा बहुत जोर चकरी से चमकत बाटे और घूमत बा, जैसे लागत है पूरा छता वता हिलत बा ऐसे। अरे अम्मा, बहुत जोर कमजोरी आई गई बा हमरी। कहि दियो डॉक्टर बस हमरे खून चढ़ाई दिए अम्मा। अरे मोर अम्मा, हम मर जाबे। अरे दवैया न कराए पावा तो हमरे नैहरवा छोड़ि आवा। अरे अम्मा, हम मर जाबे हियाँ। अरे हमार अम्मा बाबू हमका जियाए लइहें, अम्मा हमका छोड़ि आवा। अरे चुप रहती मोटका, थोड़ी देर शांत रहबू। अब्बे आवत है कहिथन डॉक्टरवा, तोहार अम्मा बाबू जियाए लइहें, हम का करे हियाँ तुका मारे लेके आए हैं अस्पतालवा में। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, ई का होइगा तोका? अरे राम हो, का होइगा हमरे बड़की जिज्जी का? आही रे मोरी मैया, अरे हमरे जिज्जी का होइगा? अरे मोरे रमवा, ई का होइगा हमरे जिज्जी का? बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, अम्मा। लिया बहिनी ललका दखिनहा, तू ही समझावा इनका, कब से मार रोए जात हैं, रोए जात हैं। कहित हन बहिनी चुप रहा, अब्बे डॉक्टर आवते हुए, अब और जौन है, उ देखत रहा मरीज का, हम कहन भैया जल्दी चला, हमार पतोहिया बहुत बीमारी बाय। और ये मार रोत हैं कि चुपाते नहीं। अरे हमार बहिनी ललका दखिनहा, भैया लल्लू, तोहार बड़की अम्मा आज अस्पताल में भर्ती हैं भैया, बहुत बीमार होइ गई हैं भैया। का जनी जियब कि अब ना जियब भैया। अरे हमार बच्चा, का जनी अब तुझसे हम मिल पाउब कि ना मिल पाउब। इतना जोर हम बीमार हैं कि अब तो हम भगवान से मनाइत हैं कि भगवान या तो यही पार करा या तो यही पार करा। अरे हमार जिज्जी ऐसे न कहा, मोर जिज्जी ऐसे न कहा, अरे हमका छोड़ के ना जा सकते तू बहिन। काहे जिज्जी पगलान हउ तू? बतावा, ई बहिन तोहारी जाए के उमर बाटे? अरे जाए तो जौन है जौन पुरनिया पुरनिया बैठा है, और तू बतावा बहिनी से तू जाए के नाव लेती है। जिज्जी ऐसे ना कहा, मोर जिज्जी ऐसे ना कहा, नहीं तो हमरे सबके का हुए जिज्जी, हमरे सब तो जीते जी मर जाबे। जिज्जी कैसे होई गई सब बतउबू कुछु? हमका तो कुछु पता ही नहीं चला। इहे ललुआ आवा दौरा दौरा कहिस कि जौन है बुढ़िया माई बड़की अम्मा के लेके कहूँ जाती हैं, वो बैठी अलग बैठाई के। तो हम फिर बाद में जौन है सुखे सुनत सुनत कहूँ अनहु सुनिन कि अस्पताल आई है वो, तो हमरे सब दौड़ते दौड़ते आयन जिज्जी, जान लिया कि एकदम काटा तो खून नहीं बाय। अरे हमार बहिनी, उहे कलिहा बजरिया गई रहेन है, और दियर होई गे बहिनी, पनिया बरसा हा, वहीं भीजते भीजत आयन, हम कहेन चली चूल्हा उल्हा बारे के बाय, दियर होई जाए बहिनी। और आवते तो कुछु नाय भवा, लेकिन जौन है रात भरे में ऊ बखार, ऊ बखार, अतना ठंडी लाग के एकदम रजाई कम्बर कुल ओढ़े रहेन, तब ठंडी नाय गे बहिनी। ओकरे बाद सुबेर हुवत हुवत हमार हाल बेहाल होई गए। ऐसे हथवा हथवा गरगर गरगर कांपे, लोटा भा पनिया उठाई, छलक के गिर जाए। तब हम इनसे अम्मा से कहेन, "अम्मा, ऐसे ऐसे मेरे साथे हुवत बा, हमका ले चला अस्पताल, नहीं तो हम मर जाबे।" तब जाना कि बूढ़ा लेके आइन हमरे, नहीं तो अब तक हमार का होत है, हमहू ना पता बा बहिनी। अरे राम हो, अरे भगवान हमका बचाई लिया। हे बहिनी, हमरे अम्मा बाबू बुलाई दिया, नहीं तो अगर देखे ना पाउब, मर गए तो का हुए। अरे हमार जिज्जी ऐसे ना कहते हो, हम फोनो मिला दी थे जिज्जी, लेकिन ऐसे ना कहते हो मोर जिज्जी। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है? अच्छा, हाँ, नमस्ते चाची। चाची कहत रहीन कि मोटका जिज्जी ना थोड़े जौन है उनका तबीयत खराब बाटे, और तोका याद करती हैं, चली अउती जौन है। हाँ, चाचा के लेके चली आओ। अच्छा, हाँ, हाँ, ठीक बाटे, कौनो बात नहीं ना, चली आयु, अबे 2-3 घंटा में तो पहुँचिन जाबो। हाँ, ठीक बा, ठीक बा चाची, प्रणाम। हाँ जिज्जी, फोनो कइ दिहन। चाची कहिन कि अब्बे देखा, अब्बे एक आध 2 घंटा में निकरब। चाचा कहूँ गवा है अर्जेंटी मा। हाँ। ठीक है हमार बहिनी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। कम से कम ये हमार अपने माई बाप के हम चेहरवा तो देख लेबे, फिर मर जाबे, हमें कौनो गम नहीं बाई। अरे हमार बड़की अम्मा हमका छोड़ के चली जइहैं, अरे हमार बड़की अम्मा हमका छोड़ के चली जइहैं। अब हम केका बड़की अम्मा कहबे?